हम तो गुरुजी, हमका नहीं लगा हम नौकरी पाइ जाब। अरे नौकरी न पउबे, कौनो आपन धंधा बिजनेस तो करबे। धंधा अब का बिजनेस करी? पंचर की दुकान खोल लेना। तो लड़कियो, दिवाली की छुट्टी मनाया सब केउ? हाँ गुरुजी। खूब बढ़िया से मनाया हा। गुरुजी। May I come in, sir? आज बैठ गया चुप मार के। का रे, पीढ़ा उढ़ा तैं लइके आया हा? गुरुजी, बैठे भी ना। जाना ये खिचड़ी खाए आए हैं। इनका गुरुजी ने समझाए, लेकिन उल्टा सीधा बहुत बोलते नहीं। तैं चुप रहो, हम पूछत ही ना। अपने पूछो। अड्डा पे हटाए कर देते। कहो ए, ई बतावा, ई तोहार तुनिया बहरे भगी आवत है, का बेल्ट लगाए है यार? नाहीं, अंदर आवत है वो। अच्छा, बैठ जाए, अब आए हो या तो। इतनी बेर तोहका कैसे भई? गुरुजी, बाबू आलू बोए लागे हैं। तो आलू बोत रहे है, आलू वो भी पढ़े के तोहका टाइम ना पता है, कै बजे स्कूल लागत है? गुरुजी कहन थोड़ के, थोड़ के एक दो पाती है बोए लग जा, तब तो हम लेट होइए। लेट होइ गया। पीढ़ा लइके चला हुआँ स्कूल। जौन कहे रहे सबका याद है कि नाहीं? याद है गुरुजी। सब याद है। सब याद है? सब। तो वही पता लागे। A से घबरा। Z तक पूरा। अखिलेश? हाँ। भारत में सर्वप्रथम भूमिगत ट्रेन कब और कहाँ चली? तोका नहीं याद है? रमेश, अच्छा तू ही बतावा। एकदम गुरुजी, फिर से पूछे, प्रश्न भूल गए। इतना जल्दी भूल गया? भारत में सर्वप्रथम भूमिगत ट्रेन कब और कहाँ चली? ये गुरुजी, ये प्रतापगढ़ से लखनऊ तक चली रही। हम का पूछे है, प्रश्न सुने? हाँ। हाँ। भूमिगत, जमीन के अंदर से। जमीन के अंदर कौन ट्रेन चले गुरुजी? चली रही, जे पढ़बे तब जनबे ना। एका हम बता देत ही, और अगर दोबारा हमका ना याद भा तोका, जान ले हम मुर्गा बनाउब। नाहीं गुरुजी, और कुछ बनाए दे, खा ले, चल जाए चिकन से। खाए वाला मुर्गा के बात ना करत ही, अबहीं बनाउब तब तोहरे समझ में आए। सुन ले के उत्तर सब केहू, आ याद रहा, नाहीं जाने रहा फिर। 21 अक्टूबर 1984 को कलकत्ता में चली थी। ओ, कलकत्ता, this is Bengal. ये बड़ी अंग्रेजी आवत है। वो नीचे से चलत रही वो ट्रेन। लेकिन गुरुजी, पहले बतावा, जब ओका पहले काम धाम हो भा हो, निचवा कुछ बिछाए हुए तब चली हो का, रेलवे जाते मान छेदत चला गा, हाँ? अरे, तो पहले रेलवे लाइन बिछत है, पहले ओका बनावा जात, तब चलत, उहे तो पूछे कब और कहाँ। हाँ, तो गुरुजी, ट्रेन कहाँ से चली है? पहले आदमी चले ना। हमका जिन पगलवावा ना है भाई, मारब हम बोकला निकोल लेबे का, जान ले, गोदा मगाउब भाई हम। जय लाई गुरुजी। बैठे रहो। दूसरा प्रश्न, सूरज, तू बतावा। का गुरुजी? भारत में आपातकाल की घोषणा कब हुई थी? गुरुजी, जब धरती पे काल बटत रहन है, तब आपातकाल के घोषणा भय है। काल बटत रहा? हाँ। गुरुजी, हम बताई? तोका याद है? हाँ। बताओ तो, बताओ। सावन में भरा। एक जनी कहत यहाँ काल बटत रहा, तू कहत आहा कि जौन त सावन में। के जने के याद न रहे, उत्तर देइहे। चला गुरुजी, हम बतावत ही। बताओ। भादव में। अरे, सब वैसे एक खपड़ी नहवावा हा। ना गुरुजी, हम अपने टंकी में नहाई थे। अबहीं हम तोहका नहवाउब, घबरा जिन, हम गोदा मगाउब तब सही हो गया तू। सुन ले उत्तर। हाँ। आवाज बता देत ही, भियान हम ही अगर प्रश्न पूछे उत्तर ना आए, तो जाने रहा। 26 जून 1975। हाँ, तो गुरुजी का जोड़ा देखा, सावन पड़े। कैसे सावन पड़े? भादव पड़े। सबके बस खाली कापी ले ले, आ पीढ़ा ले ले चलबे स्कूल। तोहका बहुत प्रश्न याद रहत ना। तू बतावा रमेश, भारत की सबसे अधिक दूध देने वाली गाय कौन सी है? गुरुजी, इतना आसान तू प्रश्न पूछत है, ये तो जर्सी गाय तो है। गुरुजी, हम बताई? बतावा। साहिवाल। बहुत सही। देखा, ओका याद है। तू जर्सी चिल्लात है। जर्सी नवा गुरुजी। कबो किताब उठाए के पढ़त है? अरे, हमरे गाँव भुल्लूर काका के यहाँ ढेर देत है ऊ। अरे, ढेर देत है, ओके दूध फिर उहे बकतई के हा। नहीं याद है, शांति रहवा करा। गुरुजी, क्रिकेट के बारे में पूछा का, ठीक? क्रिकेट के बारे में बतावा, क्रिकेट के, कि क्रिकेट में गेंद पकड़ने के लिए किसका प्रयोग किया जाता है? गुरुजी, क्रिकेट में गेंद पकड़े बिना सबसे ज्यादा केथक प्रयोग किया जाता है? हाँ। गुरुजी, हाथे के प्रयोग किया जाता है पहला नंबर। हाँ। दूसर का नंबर है, एक है दिमागे के। बताया तो सही, लेकिन थोड़ के गड़बड़ा जहा, पूरे शरीर का प्रयोग कीन जात है और साथे साथे दिमाग का। अरे गुरुजी, जब कहा थे दिमाग है तो शरीर है, जब शरीर ही तो का बाल तोहरे लगे आए, दौड़ के जाबे ना पकड़े? अच्छा, जौन गोड़वा के ना बताई हमने ना। पूरे शरीर के बताया सही, ठीक है, बहुत अच्छा। ठीक है। प्रेम, तू बतावा कि एक परिवार चलावे बरे सबसे जरूरी का चीज होत है? गुरुजी, समझदारी के। नागा स्कूल के बहुत करत है, लेकिन बताया सही एकदम। का सही बताएं गुरुजी? समझदारी मान ला सही के हैं, जब पैसे न रहे तो कौन समझदारी होए आदमी के? तो तू बतावा। अरे तो हम बतावत हई ना। बतावा। समझदारी तो मान ला सही ना, पैसे जरूरी है, ओकरे बाद नीक मेहरारू जरूरी है ना। नीक मेहरारू को हमें का जरूरी है? जब मेहरारू न रहे, रड़ुए रहे, इधर उधर घूमे न, वो कौन सा दिमाग है भाई, ओकर बतावत है? अरे, जे उ समझदार रहे, तो कैसे न चलाए उ? घूमे ना इधर उधर। अरे, समझदार आदमी का तो फालतू घूमत है। प्रश्न करे लगबे तू, जौन पूछा जाए ओका ना याद रहे तोका। कै बजे छुट्टी है गुरुजी? काहे, खाए के ना आया है का? नहीं, खाए का है, आज जाए का है, जगह मतलब है भंडारा फिर। तो वह भंडारा का बात करा। तो गुरुजी का बा भंडारा, गुरुजी हमका दुइये चीज अच्छा लागे, एक पूड़ी, एक सब्जी। तिसरवा और का मिलबे करे, बूंदी मिलत है। हाँ, तो बूंदी मिलत है, वो बूंदी हमका ना अच्छा लगा तनी की। बस ये खाइन पे ध्यान है तो है, पढ़ाई लिखाई में ध्यान रहत है तनिको? गुरुजी, देहिए रहे बनी तो पूछिए 52 जनी, 52 जने, 52 जने। एक तमाचा मारब ना, बत्तीसी बाहर गिर जाए। गुरुजी, कहे का दू ठे पहले न गिर गया है, अब तीसे है। वह उचर जाए, घबरा जिन, ये चाल रहे तो है तो। अरे का ने उरे झांगा था, गुरुजी है ना पूछे। गुरुजी, ये देख, पहले पेट अंदर ना के पावत, पूड़ी हेरत हैं, बेल्ट लगाए के आए हैं। अरे इनके जौन हाल यह है ना, इनका नहीं जानत है। अखिलेश, हैं? तू बतावा अपन विचार कि पढ़ाई लिखाई के बाद तू का करबे? पढ़ाई लिखाई के बाद का करब? हाँ। देश के सेवा करब। अरे देश के सेवा कौने हिसाब से? पहले अपने अम्मी बाबू के सेवा करा तू। कटित ना का बतावत है? मतलब ये है कि का करे के बतावा? अरे आपन विचार, मतलब पढ़ाई लिखाई के बाद कि हाँ हम नौकरी करब, घर परिवार हम आपन अच्छे से चलाउब, कौनो फालतू ऐसा काम न करब जैसे समाज में हमार नाम खराब होए। हम तो कोई हमका नहीं लगा हम नौकरी पाए गया। अरे नौकरी न पउबे, कौनो आपन धंधा बिजनेस तो करबे। धंधा का बिजनेस करी? पंचर की दुकान खोल लेना। अरे पंचर की दुकान तू कम जिन समझा। उहे तो ही मेरे अच्छा बिजनेस हम बतउबे करी थी। अरे का पंचरे जरूरी है? और कौनो व्यवसाय कर लीहे, धीरे धीरे आगे बढ़िहे, लेकिन समझ बूझ के घर परिवार का देखते हुए समाज में ऐसा कौनो काम न करा जैसी नाम खराब होए, केहू तोहरे ऊपर अंगुली उठावे। हाँ, कतो किनारे जाए के करे ऐसन काम अगर करे कोई। अंगुली उठाइए तो अंगुलिये तोड़ डाउ गुरुजी ना। अरे, यह हम समझावत ही है, तू हमका बतावत है, तोड़ डाउ अंगुरी। जब हम कमवे न कर, का कर हम ऊपर अंगुलिये उठाइए? हाँ, कौनो फालतू ऐसा काम ना किया। अउ का, गांव सबका मिल के रहे चाहिए। हाँ, बिल्कुल। अउ का, जब कहू मन कहा तो गाँव एकदम मार और कैली। हाँ, मार कैली। मतलब सबके मतलब साथ रह ले। हाँ, तो साथ रह ले कैले, तू तो कहता मार कैली। मुँह ना निकल लिए। चला ठीक है, अब बस्ता उस्ता ले ले जा। गुरुजी, तोका मैडम जी याद करती हैं का? काहे का? जौन हिचकिया हिच हिचावती है। अरे, वो कबो कबो हिचकी आ जात। अच्छा, जौन देहे यही जनरल नॉलेज पूरा सबको याद करके आया भियान। ठीक है। और नागा जिन के बता देते हैं, हम मरबो करब फिर। का कौनो हम बाबा ही का नागा न करब? नागा का मतलब चलते गए गुरुजी। जिन के, खुश रहा, खुश रहा, मस्त रहा। प्रणाम गुरुजी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। नमस्ते गुरुजी। अरे भैया नमस्ते, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे खुश रहा, खुश रहा।